चिल्लाए के गाना गावत है करेठवा। यह जियरा कहत ही हंसियो से मारी, कुल बत्तीसी निकरि जा निकरे। लेकिन का करी दीदी, बाबूजी ये सूता बाटा, पकड़ के झोटा घन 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 नचइहैं हमन के। अरे बहिनी, बाबूजी के हमहू मात खा जाइत है, नहीं तो इनके मम्मी के बन के बड़की माई के ललका काकी मार मार के सुताई देइत हम। लेकिन हमार बाप जौन बाटा, ये नहीं उन्हन के सपोर्ट करत है। हाँ बाबा, काहे ऐसन लागत है कि खेतवा में इतना शांति है? बाबा हो, तनी उठा के नजरिया देख तो, बुआ लोग बैठी हैं कि काटत हैं धनवा। हे कल्लू बेटा, बात तो तू सही कहो। कब से हमरे लेटा हन, देखबे नहीं किहन उठ के कि बसंतिया चंपवा काटत है कि बुढ़िया काटत ही कि नाई काटत ही। रुका रुका, एक झटका में देखी था के काटत है के नाई काटत है। अरे हे मंगतिन, हे का करत है रे तोरे बैठे बैठे, का करत है? काहे ने काटतो तोरा धानवा रे? हे कल्लू बेटा, कल्लू बेटा, दे तो लठिया, दे तो, मार मार दिया सोझ कइ दिया इनके, दे लठिया। इनके लोग के काम में मन नाई लागत है, खाली चराई खाई लिहैं और बैठे बैठे बतुआई लिहैं, भकुरौलू अगे। अब का हो बनवरिया के बाऊ, करीत तो बाटी दादा, जितना जंगरा नाई बा हमरे, उहू ज्यादा करे थे, लेकिन तू बहु हुसना हो, हमेशा हुसे रहत हो। हे बुढ़िया टुढ़िया, हे तोका नाई कही था, तोरे बिटिया मन कही था, देख ते काट काट, उन्होंने देख कितना आराम से बैठी ही, नाई काटत हिन। एनन खातिर राजगद्दी लायक हम ही लगा दी ही, बैठे कुल राज करा राजगद्दी पे। का ये बाबूजी, दिन भर कमवे कराइबो कमवे? अरे हमन के दिए हुआ दिया है, मशीन नाई हो जौन दिन भर कमवे करावत है। कुछ तनिक आराम कर लिया दियो। हाँ बाबूजी, हाँ, तनिक कुछ अपने खातिर समझ, अपने तो खटिया तुरत नाती तोहार और तू। हाँ नहीं ते, मानो हमन के दिया दिया नहीं हुए, खाली तोहरे ही पजन के दिया दिया हुए। हमरन के कहाँ दिया है, हमरे तो रोबोट होई, मशीन होई। नानी वो काट लो चुपा मार के काट ले, नहीं तो अब लतावन मुकावन काई जाबू। हाँ? या अम्मा हे, ते डरात बाबूजी के, तेकर मतलब ही नाई कि हमहू डराई बाबूजी से। जाने की नाई, तू ही गुलामी करो बापे के, हम नाई करब ओरब। हाँ, नाई तो दिन भर काटो, दिन भर काटो। ओ देखो तने बैठो सोते हुए नाई दी है, काटत काटत करिया और टूट जात है। ए बुआ लोग, अभी तक नाई सीजन हमारा धनवा काटे के, तब तक खूब आरामे कियो ना, चराई चराई खाई खाई के। अभी ना आराम करबू, तनी वाला हथवा तनी तेज चलावा, धनवा काट के कुल सुताई दे, कुल आज कटे चाही। बिहान दबावत है। बोलो, बोलो तू करेठऊ, बोलो। अरे करेठऊ तू कम्मे नाई ह। आ तुमसे कम्मे नाई बाटे तहार माई भतार काट। ओनहु बाटे बिल्कुल तहारी झौलही कान कहा। करेठऊ, इतना करिया ना हो तब तावक पेनी घतिन ना, तो तहरे और बात है आत करेठऊ। बहुत बढ़िया से कसर निकालत है बाबूजियन के सबके। ई घामे में जरे मरे काटे तो बहुत बढ़िया रही। अरे ललकी देखी नाही, खाली खाए खाए बौरात रही ने। अब पटदारी करम ते नंबर 1 बाटे नन्हरे तीनों। हे जिज्जी, देखते ना मुँह बना कैसन भकुरा मछली खाती तीनों मिलिन के। भकुरा मछली ये तीन मुँह बनी गए इनके तीनों जनी के। ये जिज्जी, देखा लाग बाटे मुँह। वीडियो बनाओ जिज्जी, वीडियो बनाओ। जो कब्बो हमन से बजिए ना, तू वीडियो दिखावा जाए, वीडियो बनाओ, वीडियो। देखी नाही रे, वीडियो बनाई था, बना ले थे वीडियो। इनके लोग जब ज्यादा आतंक मचाई है ना, तब वह वीडियो दिखाए भी है वीडियो। तब शर्मिंदा होई है, पानी पानी होई है कि हाँ, ऐसे थोबड़वा बना रहा है हमन के। अरे ललका भाई, देखी ना भाई, नहीं, हमने तो हंसी आवत है, हंसी। ई बसंतिया के मुँह, बूढ़ा के मुँह, एक्के मेर बना है, एक्के मेर। अरे जिज्जी, चंपा कलिया के मुँह दिया का, जैसे लागत कांटा अटक गया है नटिया में। हे बनवरिया के बाबू, पियास लग गया है, पानी पिया देता तो नीक रहत। बूढ़ो टूढ़ो, 10 मिनट पहले पानी पिया है तुम्हें, 10 मिनट। मानो अभी हमारे 5 मिनट के वीडियो नहीं बना और तुम्हें पियास लग गया फिर से। अरे तो बनवरिया के बाबू, पियास को पूछ पछोर के आवत है, बोल के आवत है, अब लागी गया तो लागी गया। हे बनवरिया के बाबू, दे दो पनिया, दे दियो। ठीक बा, ठीक, तो धनवा काट, हम पनिया मंगाई तो कल्लू से काटते। ये माई, ते बाबूजी से डरात है ना, ई नाते तोका डरवावत है बाबूजी। हमरे पियास लागा, हम तो जाइत है घरे, वहीं पियब। हाँ, इनके लोगे खातिर ना हम ई घामे में नाई चरब, हम अपने बाप से नाई डराइत है। हाँ, नाई तनिको, नाई तनिको भर नाई। सुन लो बाबूजी, कान खोल के सुन लो, सुन लो, हम तुमसे नाई डराइत है तो नाई डराइत है। काहे डराई तुमसे, काहे डराई? आहि रे हमार बाप, का बोल दी चंपा कलिया जिज्जी? हाँ बहनी, हैरान तो हमहू हन। वो देखो अपने बपे कहती नाई डराइत है। अब इनके का हालत हुई, इन्हीं के नाई मालूम दादा। हमसे नहीं डराते नहीं चंपुआ, नहीं डराते? हाँ बाबूजी, हाँ तू सही सुना, हम नाई डराइत तुमसे, तनिको भर नाई डराइत। तो एक काम करा बिटिया, न तू हमार धान कटबू, न कौनो काम करबू, आपन झोरा झंडी उठाओ और हमरे घर से दफा हो, नहीं बिहान के बिहान तुहा घिर्राए के लेके जाब यहाँ से। तू अपने बाबूजी के कम में समझ गई, कम में? हमसे डरात नाई हो तू? अरे हमरे बूढ़ा का बिना हैसियत नाई बा कि ऐसे बोल दे हमसे। खेतवा केकर हो? हमार हुए। घरा केकर हो? हमार हुए। केकर लिहा दिहा तू खाती बाटू, केकर? बापे खाती बाटू। आय, और तू हमें से नाई डरात हो? निकला, निकला हमरे घर से, निकला। चलो जाओ, भागो यहाँ से, भागो। ये बाबूजी, हम तो मजाक करत रहे हैं तुमसे। बाबूजी, तू तो दिल पे ले लियो। तुमसे ज्यादा हम तो पलटबे न करिहैं पासा, बतिया बदलबे तो करिहैं। हाँ बहिनी, देखत नाहीं हो, इनरे कैसे बतिया दुआ देलिन दुआ। हाँ तो बिटिया, ऐसे सोचबू समझबू ना, तो बिटिया कायदा में रहबू, फायदा में रहबू, जानियो। जो ज्यादा उछले के कोशिश किहू ना, तोहार पर हम काट देबे, समझी कि नाई? हे बनवरिया के बाऊ, नाई उछलिहैं हमार बिटिया, नाई उछलिहैं। हैं, तोरे खामोश बैठे रहे, खामोश होके बैठा। चलो काटो, चलो धान काटो। हाँ, जाओ काटो जल्दी, जाओ, जाओ काटो, जाओ। आज ओराई चाहिए दिन से संझा भर में। ये इतना बचा है, जो नाई ओराई ना, तो तोहरे लोग के आज हम ओरवाइब हम। हाँ बाबा, बैठे बैठे खात ही ना अगर आज ने। इनके लोगन के कब तक तो बैठा खवाई। काम कर रहा, पूरा काम कर रहा खेते के। अब को काम बचे के नाई चाही। नाई तो हम अब हिसाब किताब लिए थे तोहरे सबके। कहो कलुटाऊ, तू तो हिसाब किताब लियबे करबो। तू और तोहार माई जौन कलूटी ही। तोहरे लोग यक्के मेर बाटो, यक्के मेर। हाँ, मनई के नाई जिए देबो, मार डरबो तोहरे लोग, मार डरबो। हाँ, बूढ़ा टूढ़ो, हाँ। ओकर माई तो तोहरे पिछवान चिमोटी कटते रहे थी। तब्बे ओकर माई बेकार ही। भतार काटा हम कलूटी कहा थी। ये बड़ी गरहन बुढ़ंचा। हाँ, गंगाराम के बिटिया। आ जाए दे रे दखिनाही, केहू कहे से कलूटी हो जाबे। इनके लोग के जबान खींच खींच लियाबे। हाँ, नहीं तो कब मुंह पे आए कहे। अरे यार, कुछ भी बोलना लड़िकवा से। ए जीजी हे, कब्बो हमरे सामने बोल दी ना कलूटी, तो जान जान के मुंह हम चूल्हा में रगड़ाबे। एने एनहु करिया होइहैं बुढ़ंचो। ए बूढ़ा टुढ़िया हे, देख हमरे मम्मी कलूटी ना कहे। हमें करठा कहिले, कलुआ कहिले, मुछौसा कहिले, जौन मना कहे तौन कहिले। जौन मना कहे तौन कहिले रे बुढ़िया, जौन मना कहे तौन। लेकिन हमरे महतारी पे ना जाओ, नाहीं तो जानत नाहीं ये बूढ़ा तू हमें। हम बिगाड़त हुआ हम। शांत हो जा कल्लू बेटा, शांत हो जा। माने तो तू चिढ़ लग गया है, लेकिन बेटा अभी इनके लोग से धनवा कटावे का है, अभी कुछ ना बोलो, चुप रहो, बाद में इनके लोग के हमरे देखा जाई। ले बुढ़ंचो ले, अकेला रहन तो बहुत बाजत रही हो ना हमसे। ले आओ, हमार बेटउआ बड़ा होई गया है, हमसे पहले हमरे बेटउआ से तुहैं निपटे के पड़ी, है नहीं तो बुढ़ंचो। अब तोहर बत्तीसी तूर के तोहरे हाथे में रखी हमार बेटवा।